पूरा दिन खराब होइ जात है। ए बुढ़न चौहे, का बोलियो? हमार बोली सुन लेते तो तोहार पूरा दिन खराब होइ जात है। अरे, हमरे साथे तो पूरा जिंदगी बितायो नाई, मारी घर में गेड़ा परवाए लियो और तोहरे बातें नहीं करत है। बड़ी नीक है तू। नाहीं बुढ़ऊ, त तू बड़ा नीक रहे हो। जल्ला दऊ कान कहाँ के, मारे हमरे बाप के दिन दहाड़े लूट लिहो। तोर बाप आए रहा हमरे घरा हमें लूटे कि हमार बाप गए रहा तोरे घरा तोका लूटे, हाँ? अरे वो तो भगवान जानत है केका के लूटिस। हाँ, हाँ, बड़ी नीक रही ना, ही नाते लूटी गई। तै नीक रहे रे बुढ़वा। मरबे, मरबे ते हम्मे। मारे कही तो तोका, तोर तो हम सकल नहीं देखे चाहित है। नहीं लागत तो है कि ते हमें मरबे। मार, मार ते हमें मारे खोता, मार, मार ते। तै हमें मार। हम्मे ते मरबे, तोरे इतना दम बूती होई गया कि ते हमें मरबे, अपने मर्दे का मरबे। भाई जा काटा, ते हमार नाम का मर्द हुआ है, हमार असलिया मर्द नहीं हुआ, असलिया मर्द। तब कहाँ है तोर असली का मर्दा? बता, बता रे बुढ़िया, तो का हम मारी डालब। तो का लागत है? बैठे बैठे खात है तो तही का भर जंगरा है। हमरो जंगरा है, तोसे कम नहीं है रे बुढ़वा। उठाए तो का सोटिया दे वहीं पटक दे दोनों से। हमें पटबे, ते हमें पटबे, और तोहर बरवा हम उखाड़ के मारब तोहर। आज मारी डालब, आज घर के दियारा हम ना तूर डालब, देख लिया। आज जौन पड़ाई हूँ ना, बुढ़ंते हो। अरे ते अपने नैहरे के बच जातिन हो, नैहरे के। जैसे तोर महतारी रही बच जातिन, तैसे तहूँ बच जातिन है। अरे हम जानत ना रहन कि पूरा खानदान बच जातिन ना तोरे घरे, हम कबो बियाहवे ना करतन तोसे। जैसे तोर माई बच जातिन, तै बच जात, तोर बाप बच जात, जौन कुल मरी गए, मरवराई गए, मैं उछिन्ने कहीं कहीं चला गए जौन। हमरे बाप का उल्टा सीधा ते बोलबे, हमरे बाप का? रुक जाओ, आज तो परावा बहुत खराब होइगा है। ए बाबूजी, रुक जाओ, रुक जाओ बाबूजी। नाही, रुके का तो यह नतीजा है पतोहा। आज तो एका हम सबक सिखाए के रहा। इतने हमरे बोली काटत दौड़त है ना, हमार सकल सूरत का काटे दौड़त है। तो हमरे घर में काहे रहत ही? हमार घरव तो बनवल का है, काहे हमरे घर में बेलसत ही, काहे रहत ही? भाग जा ना, निकल जा हमरे घर से। अरे बाप रे बाप, उतार यार, हैजा काटा बुढ़वा उतार, मार डलबे का यार। हाँ, आज तोहका हम मार के छोड़ा। कैसे ते हमरे मरे हुए बाप महतारी के गरियाए, काहे उन्हें उछिन्न गाड़ा कहे? आज तो तोहका हम मारी डालब, उन्हीं सबके पास तोहका पहुँचाए देबे। वैसे भी बहुत दिन होइ गए होई ना, अपने पतोहिया से मिले नाई होइहैं, तो आज उनके सबका हम तोसे मिलाए दीत है। रुक जा। अरे मोरी मैया रे दादा रे दादा, ई नास गाड़ा मार डारी इस। अरे हमार सासू अम्मा तो ठीक है हो? भतार काटा, हमार दुश्मन का पतुआ हो, हमसे दूर रही, दूर रही, रिश्ता नाता जोड़े का नाव ना लिही। ई उछिन्न गाड़ा का पतुआ हो तो उछिन्न गाड़ा का पतुआ बनी रही। हमार पतुआ ना बनी, बताई जाई था। दूरा रहे, दूरा रहना, बस 100 नंबर डायल करब। हाँ, जान लिहू, तारा सबका अंदर कराई देबा, तारा सबका है। आवे दे हमरे बेटा, बेटा, कही तो बाटे कि मारिस बाई, ई बुढ़वा मारिस ही, दहिजरा पूत। हमार जिंदगी खराब होई गा दादा रे दादा। ई उछिन्न गाड़ा जैसे हमरे जिंदगी में आए, खराब होई गा। ला दुलहिन, ला, ला, एका मरे दे यहीं। ला, मैं दुई कवर दे, हम जाई अपन धान वान के कटाई हुआ था वहाँ, वहाँ कुल देखी सुनी, हाँ, ये करे हम बाछब, मार के दहिया तूर देब, हाँ, हमसे जो लागी तब। अरे माई हाउ, दहिजरा पूत उछिन्न गाड़ा मार डारिस, नूरा मिनटाओ नाई बाटे, कि लगाई ले दादा। हाँ? हमार बूढ़ी बूढ़ा त जैसे पटीदार लड़त हइन एक दूसरे से। हाँ, इनके सामने त पटीदारो फेल होइ जाई। इतना तू तू मैं मैं, इतना तू तू है और तो मारो कही आलिन। हाँ, का करी हम कि इनका दोनों जने का आपसी समझौता होइ जाए। हम है जौन बुढ़ऊ का राखे हई, छोटके दौरू जौन हइन, तो हम बूढ़ा का राखे हइन। अबे तक देवरू का हमरे बियाह नाई भा है। हाँ, बूढ़ा हमरे अपने बनावत खात हई। कही थे, "अम्मा, एक में होइ जाओ, एक छत तरे सब हुआ प्यार मोहब्बत से रहो।" लेकिन केहू बात सुने वाला नाई है। एक दूसरे का दुश्मन समझतिन, दुश्मन। जब मर कट जाए एक दूसरे से, हाँ। इतना अंटस रखे हइन इनके दोनों जने कि एक दूसरे के देख सुलग जात हइन। का करी हम, इनके दोनों जने के फासला कैसे खत्म करी, कैसे, कुछ समझ में नाई आवत है हमें। बस हम अपने बेटवा का बियाह कइले, तो जैसे बुढ़ऊ बैठ के खात हइन ना, तैसे हमहू बैठ के खा। जैसे वे चर्बियात हइन, मोटात हइन, जौन जांगर बूती इतना कुल आइगा अंदर ना, घबराओ ना बुढ़ऊ, एक दिन तुहू का हम ऐसे पटका, तुहू का पटका हमहू, जैसे आज हमें पटके है। बुढ़ऊ देख लियो ना, कसर निकाल लियन तहन ना, तो तुही का जनबाओ। बस बेटवा का हम बियाहवा करे लियो। ये हुआ हमार बेटवा जौने का कही तो बा बियाहवा करे काई। एक ठुक तो बनो होई गा है, लेकिन वैसे हमसे कौनो मतलब नहीं बाटे। हाँ, ना हमरे मर्दे से, ना ही हमरे बड़के बेटवा से, नहीं मतलब है। हाँ, ये जान पंडित जी तो ई सब हमसे बताइ चुका हैं। ठीक बाटे, तोहरे दुनो परानी में नाई जमत पटत है, अपन किनारे है, कौनो बात नाई है, लेकिन हमार बिटिया आराम से रहे के चाही, हम ये चाहित है। तोहरे दुनो जने लड़त हो, झगड़त हो, अपन लड़ो झगड़ो, लेकिन हमरे बिटिया का कौनो तकलीफ नाई पहुँचे के चाही ई कुल मामला से। हमरे बिटिया का दूर रखे हो, बताई देत है। आज से हम कह देत है कि नाई बिहान के बियाह होइ जाए, तो फिर ई कुल कहे सुने के पड़े। अरे नाई पापा, आपके बिटिया का कौनो परेशानी नाई होई हमरे घर में, उ हमार जिम्मेदारी है, हमार। बस हमरे घर में कायदे से करे खाए और दिन दुनिया से मतलब ना रखें, बस हमरे अम्मा से हमसे मतलब रखें और कौनो शिकायत का मौका नाई मिली, कौनो शिकायत का। ठीक बाटे भैया, जब ऐसन बात है, तो बताओ दिन ठिकाना अपन धई लिया जाए पंडित जी से मुहूर्त निकरवाई के, ओकरे बाद में चटमंगनी पट बियाह कर डारा जाए। हाँ, हाँ, समधी जी, हम बस उहे चाहित है कि हाली से पतोहिया आ जाए हमरे घर में, करे खा डारा, दुई रोटी सुख से बनाई के दिया, हम बैठ के बढ़िया से खाई। हाँ, अब नाई बाटे हमरे अंदर जांगर बूत कि हम दुई कौर बनाई के खाई सकी। यही से हम चाहित है कि हाली से पतोहिया ले आई अपन। तो पंडित जी पतरा उतरा खोला जाए, अपन दिन ठिकाना धई दिया जाए। हाँ, हाँ, कुल दिन ठिकाना धई के और हम आप लोग के मोबाइल पे बताई कि कहिया शुभ मुहूर्त है। अब हम पतरा लाए नाई, भुलाई गइन पतरा। अब हम जाब घरे पतरा देख के ओकरे बाद तब फोन करब। ठीक है पंडित जी। ठीक है समधिन जी, नमस्ते, चली थे तब हम। ठीक है, नमस्ते, नमस्ते समधी जी, नमस्ते। यह देखो, बूढ़ा चुप्पा चुप्पा रिश्ता तय कर दिहिन हमरे दौरू जी का। हमरो केतना अरमान रहा कि हम अपने दौरू के बियाहे में कौआ जैसन डांस करब, मुर्गा जैसन डांस करब, हाथी जैसन डांस करब। और ई पहिरब, ऊ पहिरब, लाली लगाए, लिपस्टिक लगाए, अजरा लगाए, गजरा लगाए, दुनिया के चीज सोचे रहन, लेकिन कौनो अरमान हमार नाई पूरी भय, कौनो अरमान। चुप्पे चुप्पे हमार बूढ़ा हमरे देवरू का बियाह करत ही। ये जानो दुश्मन समझे लागी हिन एक दूसरे के, बुढ़ऊ और बूढ़ा। आ हमहू के बुढ़िया जौन हमारे बाटी मोका दुश्मन बनाए लिहिस, त कैसे हमरे दौरा के बियाहवा में बलाई, कैसे हम नाचब गाइब? कुल हमार अरमान चिकना चूर चूर होई गए, चिकना चूर चूर। का भैया, काहे मुँहा गिराए हूँ? आय, का होई गए? का करी जी, मुँहा ना गिराए रही, अतना कुल अरमान रहा, कुल अरमान पे पानी फिर गए। कवन अरमान रहा जौन आज तक हम नाई पूरा कर पाएन? बताओ, बताओ, हम पूरा करब तहार अरमान। बोला हमार मटका। नाई पूरा कर पाइबो जी, नाई कर पाइबो। इहे कि एक ठो हमार छोट देवर रहा, भाई समान मानत रहनो का, लेकिन ई बूढ़ा आ बुढ़ऊ के दुश्मनी के नाते उन्हों जानो छिन गए और उनके बियाह हुआ है। और हम और तू नाई रहा जाई बड़ी भाई भौजाई इनके बियाह में शामिल, त दीन दुनिया समाज का कही बताओ। और इतना कुल अरमान रहा हुआ, कुल हमरे अरमान पे पानी फिर गए ई बूढ़ा बुढ़ऊ के नाते। हरामजादो, नहीं त ताका झाकी बंद करो, ठीक बाटे? उ हमार भाई नाई हुआ, हमार दुश्मन हुआ, दुश्मन। आई जौन हमार महतरिया ही, जब हमरे बापू का नाई भई, तो हमार का हुई? उन्हन से हमारे इनका कौनो नाता नाई है। दूर रहा करो मटका, बताई देत है, जे तो हमार धर्म पत्नी बन के रहा चाहती हूँ, मेरे घर में इज्जत बारूक से, नहीं तो जान लियो, वही वह ढकेल देब कनवा पकड़ के। हाँ, जब तक कुछ ना बोलो तब तक। ओ देखो, काथी हमार अरमान रहा, दुश्मने के बियाहे में जइहें, दुश्मने के, हैं? हम तो जानी कुछ अच्छा सोचे होई, ई मटकी सोच के रखे ही, वही चाहे गुस्सा हो चाहे पखाओ, ई तो अरमान ना पूरा होए वाला है, हैं? जायज बाटे कामे, ई मेहरारू के बात सुनब, तही सुनते रह जाब। ई का होई गया है हमरे परिवारवन के? हम इहे नाई समझ पाइत है, काहे एक दूसरे का सब दुश्मन बन के बैठा है। हमहू सोचिला प्यार मोहब्बत से रहे, एकता से रहे, मान सम्मान, एक दूसरे का इज्जत करे, लेकिन देखो मरे मिटे का तैयार है एक दूसरे से। इतना दुश्मनी पाल लिया ही, ई दुश्मनी कैसे खत्म करी? लेकिन हमहू हाथ पे हाथ धइ के बैठे वाली मैं की नाई हुई। हमहू इनका सबका हम बीच का दुश्मनी हम खत्म कई के रहब, देख लियो, खत्म कई के। चाहे एकरे कत्ती अपन हमें घर दुआर छोड़े के पड़े, लेकिन हम ई बीच का दुश्मनी नहीं आई गई। पूरा गौवा जहरवा में सबसे सुंदर हमार पतुआ ही, सबसे सुंदर। हाँ, बड़की जौन बाटी मटकी भैंसिया, वहू से सुंदर हमार पतुआ ही। हाँ, बुढ़वा देख के ना, जर सुलग जाई हमरे पतोहिया का। बहुत घमंड है, बहुत घमंड है अपने बड़की पतोहिया पे। आ छोटकी पतोहिया का देखा, हमार पतुआ हम पसंद कई के लइके आए हैं, दहिजरू गाड़ू नाई पसंद कई के चलाइन ही। हाँ, ई पतुआ बेटवा पे सिर्फ हमार अधिकार है, उनकै नाई। हमरे पतुआ के नजर उठाए के देख ली या कह दीन कि ये छोटकी पतुआ, तनका हम जबान खरखरा राखी लगा के काटी लाइब। हाँ, हमरे पतुआ के नजर न गई है नजर। उनके पतुआ नाई हुए, हमार पतुआ बेटवा हुए। दुश्मन हुए तो दुश्मन बनकर रहिए। हाँ, हित न बने के कोशिश करिए। बहुत पतुआ के हाथे बना बना खाए खाए चर्बियान है ना, अब हम्मे देखो हम कैसे चर्बियाइत है। अरे अम्मा, पचरवे गईबू कि अब आरतियो करबू? अब जौन हुई तौन देखा जाई। अब आरती करो, ले चला दुल्हनिया के घर में। सही कहती हूँ, छिन्न गाड़ा जौन बाटे बुढ़वा, कहूँ देख ली हमरा पतोहिया का हाय लगाई दे, बीमार हो जाई हमार पतोहिया, आखिर अरे चली जाई यही। हाँ, से बढ़िया जल्दी से भीतर ले आई। हाँ, एक सुलुक जाई सुलुक, आँख फूट जाई ओकर कि इतना नीक पतोह कहाँ से ले आई बुढ़िया। इतनी नाई जनतिन कि दहेज भले नाई मिला है, लेकिन बिटिया, बिटिया एक नंबर मिली, एक नंबर। तू हमार बिटी, हमार साथ दिहु, तहार हम बहुत बहुत आभारी है। सही में बुढ़वा के साथ देती तो वही दिन तुम्हें हम आने पठाई कुल लाइव ले जा बंद कर दिया देन। हाँ, जा तुम बुढ़वा के लेके रहती हूँ, लेकिन हमें चुनी, बहुत बड़ा उपकार करी हमारे ऊपर और अपने ऊपर भी। अरे अम्मा, जानत हू, बिटिया महतारी के हुअत हिन। अब बाप हुए भले दुख हुआला, लेकिन अब का करी, जब तोहरे दुनो जने दुश्मनी लइके बैठा हो, तो यही नाते अब एक्के जनी में आ जाए सकत हन, तो यही नाते महतरिया के चुने के पड़ा, का करी अम्मा। नीक बा दादा, उ छिनगाड़ा का नाई चुनू, कहे रहन कि अगर उ छिनगाड़ा का चुने के होई तो हमरे दुआरी पे ना आयु, ई नाते तू हमें चुने रहू, हम जानी था बहिनी। हाँ, हाँ, अम्मा, उहै। अब का करी, मजबूर तो हइये हन अम्मा, तोहरो हाथ है और बाबुओ के हाथ है, दोनों जने दुश्मनी मोल लेके बैठा है, तो एक्के दुआरी पा सकत रहन, चाहे बापू के दुआरी पे, चाहे तोहरे दुआरी पे। अब तू धिया पतहिया वाली नाई भय रही, तो यही नाते हम तोहरे दुआर चुनन। अपन हेरते बिरते हमार जरूरत लागत रहा, आवत रहन, खाना पानी बनाई दियत रहन। अब बाबूजी के लगे बड़की पतहिया उनके रही, अपन खाना पानी अपन समय समय पे पाए जात रहे बाबूजी। ई नाते निश्चिंत रहन हम, यही नाते हम अम्मा के चुने के पड़ा। अम्मा के तर तबीयत खराब रहत रहा, तनहु के देखे सुने के रहत ना, यही नाते हम अम्मा के दुआर चुनन। का करी, हमहू मजबूर हन। जतना अम्मा से प्यार है, उतने बापू से प्यार है, लेकिन दुश्मनी इनके सब खड़ा किए ही ना, अब हम थोड़ी ना खड़ा कर सकित है। इन्हीं सब के वजह से हमहू दुश्मन बनी गए। हाँ, चल बहिनी, चल, चल घर में चल, हाँ, नहीं नजर लग जाई आसपास पड़ोस वालन का। अरे बड़की भौजी, तू यहाँ का करत हियो? अरे बहिनी, ऐसे आ रहन, आ रहन चुप्पे से अपने देवरान के देखन के लातिन जी देख ली कि हमार देवरान कैसे ही। हाँ, बहुत हमें मन करत रहा अपने देवरान के देखे का। अरे लेकिन बड़की भौजी, जानत बाटी हो अम्मा का, तुम्हें देख लिया तो सौ सौ गारी गरियइहैं, और ऊपर से जौन बापू बोलिया चार बात तो अलगे सुनक पड़ी। का करी बहिनी, यही नाते तो कनवा खड़ी रहन कि केहू देख ना पावे। हमहू नैहरे के एक लोटी बिटिया रहन, वना बहिन का सुख जाने, न भाई का सुख जाने। सोचे रहन का कि हमहू जब जा हमार शादी बियाह होई, तहाँ हमहू के नंद के प्यार मिली, देवर के प्यार मिली, देवरानी के प्यार मिली, सबके प्यार मिली, और ऊपर से हमहू सबके प्यार दियबे। एकता से रहा जाई, प्यार मोहब्बत से रहा जाई, मिल मिल के रहा जाई, एक छत नीचे रहा जाई, लेकिन सारा, सारा खुशियों पे हमरे पानी छिड़क गए बहिनी। कौनो शौक नाई पूरा भय, कौनो शौक। या भौजी, ऐसे रोवो ना, ऐसन कुछ ना है दुनिया में जौन होए ना सकत है, कुल होए सकत है, जानी भौजी। इनको सब एक होए सकत ही, इन्हों सबके बीच में फूल फुलाए सकत है प्यार का। सही में भौजी, पहले कोशिश तो करो, देखो, एक दिन ना एक दिन जरूर इनके सब एक होए चाहिए। हमें विश्वास है भौजी, विश्वास। हाँ बहिनी, बस अब हमहू उम्मीद लगाए के बैठी ही। ए बहिनी, हम तोसे एक ठो वादा चाहित है, का हमार वादा पूरा करबो? कौन वादा भौजी, बताओ? अगर करे लायक होई तो जरूरे पूरा करब। ए बहिनी, बस एक बार हमें अपने देवरानी से मिलाए दियो, यह वादा हमार पूर कइ दियो। हो सकत है हम यह घर में फिर से प्यार के फूल फुलवाए सकित है। बहिनी, एक बार मिलवाए दियो हमरे देवरानी से। ठीक है भौजी, तहार बात हम ही नाई काटब। हम छोटकी भौजी से और बड़की भौजी से दोनों जने से मिलवाए के रहब। तू चिंता ना करो भौजी, जैसे अम्मा खेते वते जाई और बापू खेते वते निकरी है, यार वार जैसे डोलिए, तैसे हम कौनो ना कौनो मटक में तोसे जरूर हम छोटकी भौजी से मिलवाए, ठीक है जी? ए छोटकी भौजी, इहे हुए तहार जेठानी। गोड़ धरी था दीदी। खुश रहो, खुश रहो हमार छोटकी देवरानी, खुश रहो। हइया हमार छोटकी देवरानी, ई तहार मुँह देखउआ हुए हमरी तरफ से, रख लियो खुशी खुशी। ई कुल का का जरूरत रहा दीदी, बस तहार आशीर्वाद मिल गए, यह काफी है हमरे लिए। बस हम चाहित है कि हमरे सब एकता से रही, एक दूसरे के पास रही, खुशी खुशी रही, और कौनो चीज हमें नाहीं चाही हमार दीदी, कौनो चीज नाहीं चाही हमें। बस हम खुशी चाहित है घर में। इतना दिन से तबे सोचित है कि दीदी कहाँ है, हमरे जेठऊ कहाँ है, हमरे बुढ़ऊ कहाँ है, लेकिन हमार बूढ़ा कहत है कि सबसे दुश्मनी है, सबसे, केहू से मिलना जुलना नाहीं है, सबसे मिलना जुलना बंद है। वह हम सोचित है कि हम कौने घरे आइ गए दीदी, कौने घरे। हे हमार बहिनी, जवन तू सोचत हो तवन हमहू सोचित है कि हमरे कौने घर में आइ गए, कौने, जहाँ सिर्फ दिन रात तांडव होत है, झगड़ा होत है। कबो हम ऐसन घर नाहीं देखे रहे कि मर्द मेहरारू में इतना झगड़ा। कैसे समझौती? खुदे जब इतना मर मिट जाथिन एक दूसरे से लड़ भिड़ के। या दीदी, ऐसे कब तक चली? कब तक हमरा सब ऐसे बर्दाश्त करा जाई? कब तक ऐसे एक दूसरे से दूर रहा जाई दीदी? कैसे? हमार बिल्कुल मन नाहीं लागत है या घर में दीदी, बिल्कुल मन नाहीं लागत है। हमें तोहार जरूरत है, हमें सबका जरूरत है, पूरा परिवार के जरूरत है। जब परिवार या साथे रहत है तो मनो लागत है, ना मनो ना लागत है दीदी, ना लागत है। एक आइडिया बताई, अगर तोहरे सब मानो तो ई परिवार फिर से एक हो सकत है। कौन आइडिया? ये भौजी लोग, ई बहुत कठिन है, लेकिन एका कइ लेबो ना तो 100% सब एक होइ जाई, सब एक। एक दिन देखियो, पूरा परिवार हरा भरा होइ जाई, खुशियों से भर जाई घर दुआर। और जौन भाई भाई दुश्मन बना है, वो दोस्त होइ जाइए। जौन महतारी बाप दुश्मन बना है, उन्हें महतारी बाप एक होइ जाइए, सब एक होइ जाई। भौजी लोग, सब एक होइ जाई। बस अगर तोहरे सब ऐसन कर पाओ तो, लेकिन ई बहुत कठिन है करब। का तोहरे सब कर पाइबो? या बहिनी, हम एकरे कत्ती कुछ भी कर सकित है, इनके दोनों जने के मिलावे कत्ती हम जहर तक के पी सकित है। बताओ का करे के है, सिर्फ तू हमें बताइ दे बहिनी, और बाकी सब हमारे छोड़ दियो। सही में हम वो हर चीज करे के तैयार ही जौन हमरे बूढ़ा बुढ़ऊ के एक कर सके। हमहू तैयार ही हो बहिनी, हमहू। बोलो का करे के है? अब सुना भौजी लोग। सुनी भौजी, का कह पैबू? हाँ बहिनी, हम कुछ भी कह सकित है। ठीक बाटे दीदी, जब ई रास्ता पे चले के बाद हमरे घर में प्यार के फूल फुलाए जाई, तो हम उ रास्ता पे जरूर चले के तैयार है। ए दुलहिन, बनाए बाटे दुलहिन खनवा, ले आओ खाए ले दुई कवार। दुलहिन, अरे दुलहिनिया, आई गए लेकिन खनवा नहीं लेके आए। ले आओ ते खनवा से खाई लेते। खाना खाबो बूढ़ा? रुक जाओ, ले आई थे गैया के घुरवा पे की, ले आई थे खाना। गैया के घुरवा पे तो गोबर मिला था, तो तू गोबर लाई के हमें खवाइबू दुलहिन? और का बुढ़ंचा, हमरे घर में तो खाना तुम्हें ना मिले वाला है। निकल जाओ हमरे घर से, निकल जाओ बुढ़ंचा, नहीं तो वह गोबरा खवाए के राखब तुम्हें, यो जाने लिहू। ओ देखो, ये हमें लाही खाना पानी बनवावे खाती। जानी था तहार हम कुल हमरा सा समझित बाटे। हम, चलो तुम्हें खाना पानी बनाए के दिया भाई। हमारे हाथ तू छुअत न पाइबा बूढ़ा। निकल जाओ, निकल जाओ हमारे घर से, निकल जाओ। अरे दुलहिन, तुम्हें औते का होई गया? अबे 4-5 रोज नाई बीता है दुलहिन, ये तो हमें घर से निकालत हियो। आदत है कि नाई? भाग यहाँ से हमरे घर से, भाग, भाग बोझवा, बोझ बनी बाटे जौन हमरे दोनों परनियन के ऊपर, भाग। ए दुलहिन, हे, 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 बोझ के का बोलियो? जबनिया संभार के बात करियो हमरे बुढ़िया से। आहा, बड़ा प्यार आवत है बुढ़िया पे, इतना प्यार आवत है, तई बोझवा का काहे नहीं खुद ढाउते हो बुढ़ाऊ, काहे नहीं हमरे घर से लेके का जाते हो? त का लइका नाई जा, त का तोरे कपारे पे छोड़ दे, मारे गरियावे कती हमरे बुढ़िया के। तू ऐसे हइया ही, अरे बुढ़िया हमार पसंद करके आए रही ना, ई नाते ही मेर का है तू। अरे तू हमहू पतुआ लइका है, हमार बड़की पतुआ। चल ले बुढ़िया, चल, चल हमरे घरे चलता है। इतनी नीक, इतनी सुशील, इतनी संस्कारी पतुआ हम दुनिया में नाई देखेन, जस हमार मटकी पतुआ ही। अरे तू अउते आपन रंग रूप दिखाई दिहु अउते। अरे कहा नाई है, सकल सूरत नाई देखे के चाही, ओकरे पीछे नागिन छुपी होती, नागिन, नागिन से भी बेहतर है तू, नागिन से, जौन बूढ़ पुरनिया के ऊपर हाथ उठावत हिउ। बूढ़ पुरनियन के ऊपर हाथ उठावे के चाही, लेकिन बूढ़ पुरनिया दोनों आपस में कटाई मरे मिटे तो उ सही है, और पतुआ मारे बूढ़ पुरनिया का तो उ गलत है। सीध कायदे से अपन बोझवा लइके चला जाओ हमरे घर से बस। आ जाइत है लइके, लेकिन हमरे बुढ़िया का फिर से बोझ बोले का अगर जरूरत करियो ना, तो फिर ठीक नाहीं खाई, इहो जान लियो पतोहा। हाँ, चल, चल ए बुढ़िया, चल, चल हमरे घरे चलता है। जेकरे ऊपरा घमंडवा किए रहन, तही हमार घमंडवा तूर दिए। और जैसे लड़त झगड़त रहन, तही कामे आए हमरे। बताओ, सही कहा बेटवा पतुआ नाई होती ना, अपन मर्द है तो सब है दुनिया, नाहीं केउ नाई है केउ। आज आखिर आँखियों से देख लिहन, ई सुने भर रहन, लेकिन आज कुल देखाई गया हमरे कि अपन मर्द बुरे वक्त पे कामे आवत है। बेटवा पतुआ नाई। हमार बुढ़वा हमें माफ कर दिया। चल, चल, माफी आफी बाद में मांगे, चल हमरे घरे चलता है। ए दुलहिन, हई देखा हम केका लइके आई। दुलहिन, बहरवा निकरा। केका लइके आए हो बुढ़ऊ? ई देश का मंत्रालय का लइके आए हो का? अरे दुलहिन, ई तहार सासू अम्मा हुआ, तहार सासू अम्मा। ई ऐसा तू काहे कहा थियू? हाँ, हाँ, जैसे पहली बार देखी था कि हमार सासू अम्मा हुआ है। बुढ़ऊ, हमहू जानी था कि हमार सासू अम्मा हुआ ना काए। आ तहार धर्म पत्नी हुआ ना काए। अन्ना हमारे घरा का करे के लइके आए हो? सठिया के आए गए हो का? नहीं जानते हो कि इनके घर से, हमारे घर से भारी दुश्मनी चलत है? तो का करे के लइके आए हो इन्हें? अरे, अरे दुलहिन, छोटकी पतोहिया धक्का मार के एका घर से बहरे निकार दीस। हाँ, तो हम कहेन कि क्यों नाई बुढ़वा बाटे तोहरे साथे, यही नाते हम लियाए लायन। हम ऐसा कैसे धक्का खाए खातिर छोड़ दे अपने बुढ़िया का, हैं? नहीं, नहीं, बुढ़ऊ बहुत अच्छा करे तू। एक ठो तू कम बोझ रहे हो का, जौन जाके एक ठो और ले आए लायो, हैं? हम दू दू बोझ लेके कैसे चल पाई बुढ़ऊ, कैसे चल पाई, तू ही बताओ। तो ऐसे अच्छा तू निकल जा हमरे घर से। छोटकी देवरान तो बुढ़ंचो का निकार फेंकिन ही, तो हम तुहू का नाई राखब। हाँ, चली हम अपने दुश्मन का राखी, दुश्मन का। आज तक हमें दुश्मन समझत रही है बुढ़ंचा, अब इन्हें हम दुश्मन समझब, हम नाई राखब इन्हें। हाँ, तो रहू, तुहे को रहा हूँ निकल जावे नहीं साथे, हम बताई देत है, लेकिन हम इन्हें अपने घर में नाई घुसाई, नाई राखब इन्हें अपने घर में। अरे दुलहिन, ई तो का कहत हियो? हमार घर, हमार घर रट लगाए हियो। ई का हमार घर नाई हुआ? हमार घर हुआ त ई बुढ़िया के घर नाई हुआ? दुश्मन, दुश्मन बनाए हियो। दुश्मन क्यों नाई हुआ? सब आपन हुआ, आपन। ई हमार मेहरारू हुआ, जानियो? ई तोहार सास हुआ। ऐसा नाई बोले के चाहिए तुहैं। अच्छा, ई बुढ़ऊ तू कहत हो? तू ही कहत रहे हो कि हमार दुश्मन उनसे ना बोलो, यस ना करो, वस ना करो। आज इन्हीं के हित बनाए के लइके चला आयो। ए बुढ़ऊ, निकर जाओ हमरे घर से, एका लइके बताई देत है। हम ई दुश्मनों को अपने घर में नाई राखब तो नाई राखब, बस। चला हो, चला हमरे से दूसरे जगह रह जाए। बेटवा पतुआ केहू के नाई हुआ थी ना, जान गए हो, जान गए। सही कहत हो जी, बेटवा पतुआ केहू के नाई हुआ थी। बहुत गुमनवा हमहू किहे रहन अपने मोटकी पतोहिया पे। आज गुमनवा मारिस चकना चूर चूर कई के धई दिए। हमार घमंडवा तूर दिहिस तूर। देखो कैसे हमरन के भगावत ही, ऐसा तो कुकुर बिलार केहू ना भगाई अपने घर से। जस बुढ़िया बुढ़वा का इन्हें कुल मिलिन भगावत ही। चलो, चलो, हमरे सब हुआ। सबका हिम्मत कैसे पड़ा हमरे बाबूजी और अम्मा का घर से निकारे का? कैसे हिम्मत पड़ा? उ तो कहा हमार बहिन देख लीस और हमरन का लगे फोन कइ दीस कि हमरे बाबूजी और माई के साथे ऐसे ऐसे बर्ताव कियो तोहरे सब, घर से धक्का मार के निकाल फेंके हो। हमरे कहा एहन वक्त पे आए के अपने माई और बाबूजी का देखभाल कइ लिया गवा गए ना। हमार महतारी बाप पता नहीं कहाँ जातिन, कौने रोडे पे कटोरा लइके भीख मांगतिन और तोहरे सब मंगवाउतियो। ऐसा करे के चाहे हमरे महतारी बाप के साथे? और तोहरे सब कैसे जुर्रत पड़ा, हैं? कैसे जुर्रत पड़ा ई कुल करे के? तनको दीदा में डर नाई लाग तोहरे सबके, डर नाई लाग? ये हमरे महतारी बाप का निकार के फेंके उनाए घर से, उन्हीं घर, उन्हीं दुआर, उन्हीं का निकार के फेंक दिहु। अब खुद के महतारी बाप होत त समझ में आवत तोहरे दुनो जनी के। तो जैसे हमरे महतारी बाप का धक्का मार के घर से निकारी हो, तैसे तोहरो दुनो जनी निकर जाओ, निकर जाओ हमरे घर से बस। तोहरे दुनो जनी का शकल नाई देखे चाहित है। ऐसा बर्ताव करे चाही महतारी बाप के साथ? अरे जहिया अकिल, बुद्धि, दिमाग और जहिया कुल ठिकाने पे आ जाई, तहिया हमार घर, हमार दुआर काढ़ेव, ना जिंदगी में दिखाई ना पड़ेव। निकर जाओ, निकर जाओ दुनो जनी, ना कुछ कदम उठाए ली, निकर जाओ, निकर जाओ, कह दीत है। अरे भइया, हमरे सबका दुश्मनी फायदा उठाई ही इनका दूनो जनी। इतना परिवार होइ गई, देखो, देखो, ई नाई जानत हिन कि भले से ऊपर से दुश्मनी लिए रहन, लेकिन अंदर से भाई भाई का प्यार है, एक दूसरे से मर मिट जाना है। हमरे महतारी बाप का चोट पहुँचे इनका दूनो जनी, महतारी बाप का। नाई जानत हिन महतारी बाप में हमरे सबका जान बसत है। हाँ बहिनी, हमरे सब एक दूसरे से अलग भले रहे, लेकिन प्यार वतने रहा, जतना नफरतिया रहा। ई ना जानो प्यार नाई बा, बुढ़वा से अपने बहुत प्यार करी तो बहुत। आज हमें एहसास होई गए कि हमार बुढ़वे दुख सुख में कामे आई, और केउ नाई कामे आई। तोहरे सब केहू के नाई हुआ, बहिनी केहू के नाई। नाई जरूरत बाटे ऐसे धिया पतोहिया का। निकर जाए तब्बे हमरे घर से, ठीक है। जाओ, जाओ दुनिया में जाओ, हमार घर ना देखियो फिर मुड़ के, जाओ। आज आओ जौने पतोहिया का समझे रहन, कितनी नीक है, लेकिन वो पतोहिया तो वतने धोखेबाज निकरी। इतना सेवा सत्कार हमार करत रही, हम ई जानत रहन, इतना मान सम्मान इज्जत करत रही, लेकिन आज देखाई दी आपन रूपवा, देखाई दी कि कौने पानी में है। नाई जरूरत बाटे ऐसन पतोह का, जौन गिरगिटिया से आपन रंग बदले, नाई जरूरत है। निकर जाओ, निकर जाओ दूनो जनी, हमार घर दुआर हुआ है, और जल्दी हमार घर दुआर रही, कौनो माई का लाल हमें ये घर से नाई निकाल सकत है, ना ही हमरे बुढ़िया का निकाल सकत है। जल्दी हमार बेटवा लुआ घाइन तो, हाँ, सही कहा है। आज देखाई दियो कि आपन खून खूने रही और दूसरे गोड़ी गोड़ी रही। का खड़ी होई के ताकत ही दूनो जनी, कुछ और सुने चाहत हूँ का? निकर जाओ, ऐसे पहिले कि हम धक्का मार के तोहरे दूनो जनी के निकारी, जैसे हमरे माई बापू के निकारे हूँ। निकर जाओ, निकर जाओ। चलो दीदी, चलो बहिनी। रुक जाओ भौजी लोग। ई का रे बहिनी, काहे रोकत हन दूनन का? जाए नाई देते। हाँ, भागे दे हमरे घर से, नाई जरूरत है ऐसन कुल इंसान का। हाँ, दोगली ही दोगली हमरे कुल। अरे, हमरे का भाई बहिन महतारी बाप में तनी भर, तनी खुट पुट का होई गए, अंदर दूनो सर पे चढ़ के बैठ गई। महतारी बाप के भगावत ही, महतारी बाप के। उ तो कहा अहम वक्त पे बताई दियो, ना महतारी बाप का आज हमरे खुआई देतन खुआई। ए भैया, जौन आज महतारी बाप एक भए है ना, सब यनही दूनो जनी के दियन हुआ है। ई का कहत हू? तू पगलाई गए हो का? हाँ, तही तो फोनवा लगाए कहे कि माई बापू का धक्का मार के घर से निकाल दे। जाओ भैया लुआ। हाँ भैया लोग, हम कहे हन, लेकिन इहो भौजिए लोग कहुआइनी हमसे, तब हम कहे हन। यह घर में प्यार के फूल फुलवावे चाहत रहीन, सब एक छत के नीचे लावे चाहत रहीन, सबके मान सम्मान, इज्जत और एकता से राखे चाहत रहीन। और ई रोज के झगड़ा, लड़ाई, मार, फौजदारी, ई सबसे दूर हटावे चाहत रहीन। और बुढ़ऊ और बूढ़ा का एक करे चाहत रहीन। अम्मा बाबू आज एक होई गइन, केकर देन हुए? सब इन्हीं सबके देन हुए। आज इन्हीं सब की वजह से आज अम्मा बाबूजी एक होई गए हैं, एक दूसरे के हाथ थामे हैं, ना एक दूसरे का शकल नाई देखे के चाहत रहे। और तोहरो दूनो जनी भाई भाई में आपस में कट मर मिट जात रहे हो, एक दूसरे के शकल नाई पसंद करत रहे हो, लेकिन सब इन्हीं सब करीन ही जौन आज तोहरे सब हाथ में हाथ डाल के खड़ा है हो, तोहरे सबके बीच प्यार बोई दीन, इन्हीं दूनो जनी बोईन ही भैया लोग। यही नाते इतना नफरत भौजी लोग अम्मा के देखाई, घर से धक्का मार के बाहरे निकारी कि बाबूजी इनके हाथ थाम लिए, इनके साथ दिए। आखिर वैसे भी भय बाबूजी अम्मा के हाथ थाम लिहिन, इन्हीं सबके नाते इनके सब एक दूसरे से वचन लिए रही कि बाबूजी और अम्मा के मिलाई के रहा जाई, भाई भाई के मिलाई के रहा जाई, ई घर के दुश्मनी खत्म कई के रहा जाई। आखिर उहे भय भैया, उहे भय। अब फोनवा हम इही नाते लगा रहे हैं भौजी के कहे के नाते कि भौजी कहिन कि देखा अम्मा बाबूजी जात हिन, अब भैया के लगे फोन लगाए के इनके दूनो जने का रुआ लियाओ। हाँ, इनके दूनो जने कहूँ और ना जाए, इनके सबके कहूँ चोट ना लागे, सेफली रहा। इही नाते तोहरे लोग के लगे फोन लगाए के अम्मा बाबूजी के खबर दिहन। भैया, इनके सबके कौनो गलती ना है, ये सब बहुत अच्छी पतुआ और बहुत अच्छी बीवी ही और बहुत अच्छी भौजाई ही भैया, बहुत ही अच्छी ही। ऐसा दिया बाती ले जाए के ढूंढबो ना पूरा देश और दुनिया में तो ऐसा नाई पैबू मेहरारू। बहुत अच्छी, तोहरे सब बहुत खुशनसीब है जौन इतनी अच्छी अच्छी मेहरारू पाए है। ई त हमसे बहुत बड़ी भूल होइ गई। अपने मटकी का पहचाने में इतना बड़ा गलती हमसे कैसे हो सकत है? हमहू से बहुत बड़ी भूल होइ गई। हमें माफ कइ दियो रेखा, माफ कइ दियो। हमसे जौन गलती भा तो होइबे करा। हम अपने पतोहियन का नाई पहचान पाएन कि चीज का जरूरत नाहीं है अम्मा, और सिर्फ प्यार का जरूरत है। यह घर परिवार और यह संसार में सिर्फ प्यार का जरूरत है, सिर्फ प्यार का है। ओ तोरे गोड़े गिरित, हमें माफ कइ दियो, माफ कइ दियो, तोरे साथे बहुत गलत किएन हम, बहुत गलत। आज तक प्यार नाहीं दे पाएन, सिर्फ नफरत के अलावा। लेकिन बुढ़ऊ, जितना जिंदगी बचा है, आज से सिर्फ प्यार में गुजारब। नफरत से हमार कौनो वास्ता नाहीं रही, कौनो वास्ता। या हमार बुढ़िया उठ, ते नफरत करे तो का हम तोका प्यार करेन? हमहू तो नफरत ही करेन। लेकिन ई पतोहन के नाते आज एहसास होइगा कि हम अपने बुढ़िया के साथे बहुत गलत करेन। उठ जा हमार धर्म पत्नी, तोर जगह हुआँ नाहीं है, तोर जगह हमरे बाहों में है, बाहों में है हमार बुढ़िया। आओ गले लग जा हमसे, जितना दिन के जिंदगी बाकी है अब प्यार से गुजारा जाई हमरे प्यार से। कब मौत आ जा कौनो पता नाहीं हमार बुढ़िया, आओ गले लग जा।